कहो रिंकी बहिनी, अबकी 2022 में जो नोटवा कुल दइ दिया गया है और जीत गया है योगी बाबा, कुछ करी नहीं। अब देखो यहाँ अखिलेश भैया जितौते तो अबलिक 500 रुपया महीना वैसे में पौते रहे हो, अबकी तो और पौती हो, कम से कम तो 3000 रुपया महीना पइबे करती हो। और योगी बाबा कुछ दियत नाहीं है, का करा जाए बहिनी? अब तू वोटवा केका दे रही, बताओ बहिनी। और ये काव कही दहिजरक पूती, उ वोटवा नाको हम दई के पछताइत है बहिनी, वैसे तो दिए रहन तो हम योगी बाबा के दे दिए रहन। अब काव कही, हम पछताइत है वोटवा दई के। अरे तो अबकी देख केका दिए क प्लान है वोटवा? 2027 में ये अखिलेश भैया कहे दियो, हम तो कही थे वोटवा। हाँ बहिनी, अबकी तो अखिलेश भैया के दिए ही, काहे से वनही अब कुछ मदद करत है हमन कहिया बहिनी, और काव कही, कुछ पछताइत है एकदम वोटवा दई के। अब हाँ बहिनी, अब मोदी बाबा ई वनहू कुछ नहीं करत हैं, हालांकि तो बस करत हैं पूरे ओकर कथी तो बढ़िया करत हैं, लेकिन मेहरारून कथी कौनो इंतजाम करत नाहीं हैं। अब हमरन कथी, हमरन के नहीं खर्चा लागत है, मने मर्दवे कुल बीड़ी पियत है, सिगरेट पियत है, हमरन का मना नहीं कहत है कि चाउमीन खाई ली, मटर खाई ली, खोंचा खाई ली, आइसक्रीम खाई ली, हमरन का मना नहीं लपकत है, मर्दवन का मना सिर्फ लपकत है। अब काव कही, मोदी बाबा कुछ रुपयो नहीं दियत है, और यहाँ मर्दो घर खर्चवा दियत है नहीं है, काव कही परेशान होइ गए। अब कुल महंगाई की वजह से भा, योगी बाबा पूरा महंगाई दीन ही, अभी की वजह से कुल होत जात है बहिनी। अब हम बहुत परेशान होइ गए अपनी जिंदगी से बहिनी। अरे बहिनी, तोहरे भर ई हालत ना है, इहे सबके हालत है, हमार तो सबसे ज्यादा बुरा है। अब काव करबो, अब 2027 में अब दियो वोट सबका अखिलेश से ही है, ओकरे बाद फिर हम तो अखिलेश भैया के देबे वोट। अब तू चाहे जेका दियो, हम तो ऐसे मतलब ना है। और ओकरे बाद फिर, अब ओकरे बाद बढ़िया से राज करो, बढ़िया बढ़िया पैसा दीहैं अखिलेश भैया, ओकरे बाद फिर चाहे जौन खाओ पियो। ये मोदी योगी आई गा हैं, पूरा देशवा बर्बाद करत चला जात हैं। अब नेता नेताईपन पे पूरा एकदम घूस खात चला जात हैं नेता ओता लोग। अरे हाँ बहिनी, वो तो है ही है, पूरा नेतवे कुल देशवा पकड़ के बर्बाद कर हैं, कुल घूस लई लई के ही एकदम पूरा महंगाई बढ़ाई दीन है, रही कुल तो मेन हुए बढ़ावे वाले। अब का कही भैया लोग, आप लोग कमेंट में बतावा जाए कि महंगाई बढ़े के कारण का हुए, ई कुल आप लोग बतावा जाए कि जे के। और वीडियोवा अन्हेरवा कहीं आवत है 6 बजे, आप लोग सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर लो चैनलवा कहीं। तो अब मिली सन दूसरे वीडियो में ही, तब तक के लिए बाय बाय, टाटा, केयर, आप लोग अपना ख्याल रखिएगा।